भौजी के। एक आध चुम्मा उम्मा हो जाए तो मजा आ जाए। निकल, निकल, कहाँ रे? बोला कर यार, मैं तो पता है। पहले, अबे यार। एक तबे बलाए आए ना है न, गरमा से। का हो डंगरू? आइ गए न? हाँ, तो आज तो गबई के है। उहे जौन काका आए है ना, का से कोई अध्यक्ष के चुनाव होए। अध्यक्ष चुनाव होए? हाँ। ओ राजू जब आवत है, तबे राजनीति ज्यादा होत है। सही कहा था, नहीं आउत न तबे ठीक रहे। कहाँ बाटे न? अब पूरा कहेन, पूरा टीम बटोरा और अबे आए ना है पूरा टीम बटोरा, त अपनो आए ना, उनका जब आवत है ना, तब वो कुछ न कुछ नई गेम बनावत है। का हो काका, राम राम। राम राम। का समस्या बाटे? समस्या कुछ बा नाहीं, समस्या यही बा, अध्यक्ष की हम रहब। अरे त काहे न अध्यक्ष रहता तू, के राजू हरकत तोहका? हाँ, आज की रहब भाई अध्यक्ष चुनाव। एक बात यह सुन ला, अध्यक्ष रहबा ना, जवन कम परे ओका लगउबो करबा। अरे यार, काहे हम लगाए, पूरी टीम लगाए। जब साथे टीम बा, तो सब लगाइए पूरी टीम। तो काहे पूरी टीम लगा, हम अध्यक्ष रहत रहे, जवन कम बेसी पड़त रहा, हम लगावत रहे। अरे, हम जानत है बचवा, जवन कम बेसी पड़त रहा, जवन बचत रहा, मलाई काटत रहा, खूब मौज करत रहा, वहीं घूमत रहा, वहीं जात रहा, हम ना जानत है। अरे, बहुत मलाई काटत रहे, जब हिसाब होत रहा, 2-4 हजार हमार लगते रहा घरे। अरे, हम जानत है जितना लागत रहा। और देखा किधर अध्यक्ष चुनाव होए। अध्यक्ष चुनाव होए, हम सब मान लेत है, तुहें अध्यक्ष बन जा। भाई, अध्यक्ष हम रहब अबकी। तू राजू बहुत, जब जौनी साल तू रहत बम्बई से आ जात है ना, वही साल साला टीम में राजनीति होए लागत है। अरे यार, हम कौन राजनीति करी थे? अरे हम देखा तोहार कुल जानत है यहाँ कि अध्यक्ष हम रहब। हमार, अब तू सर आओ झगड़ा करबा के चंदा फंदा लेबा, 10 दिन नवरात्रा रह के अध्यक्ष और निपुरवा ये यहाँ करे हैं। अरे तो यार डंगरू तू समझत ना यार। हर दाय हम अध्यक्ष रहत है, मलकियाना पूरा करत रहे। अपनो तो मेहरारू लिया चला जाए घूमे। अरे बचवा, हम नाई करत रहे, अध्यक्ष नाई रहत रहे, तबो बहुत करत रहे, तू रहत रहा। रहत रहा, तू राजू जब आ जात ना, तब राजनीति ज्यादा करत है। राजनीति कुछ नाई करी, त अध्यक्ष हम रहा, चंदा संदा गोलिया भाई बजाना है। हाँ, त अध्यक्ष रहा ना, चला चंदा बटोर जाए। हाँ भाई, सथवा चलत जाबा, हाँ, टीम पूरा सथवा चले। चलबे करब। चला। हाँ, चला, चला। हिला के चंदा काटिन लिहे जाए। आवा। हाँ, चला। एक काम करा, पहले चला तोहरे घरे चंदा कटे। केस यार, पहले हमरे घरे, पहले तोहरे घरे शुरुआत हो यार, कहाँ से तू पुरान अध्यक्ष है? अरे तो राज, तू नवा अध्यक्ष भाया, ना तो तोहरे घरे पहले तू चंदा समझत कटे, ना समझा? यार, तू पुरान है, तोहरे घरे कटे पहले, बढ़िया रहे यार। अरे बताओ, ढंग रहे ना पहले। पुरान अध्यक्ष के कटन ना तो शुरुआत बढ़िया होत, गाँव पैसे एक बढ़िया काम मिले। किया जा, हमरे घरे काट ले, माई बाटे जाना, लेकिन 500 रुपया ज्यादा जिन लेगा। केस यार, 500? चला भाई, यही ना निक लागत यार तोहार। एक काम करा जाना, तू जा चंदवा काट ले, माई बाटे हमरे, हमरा के साफ करे आवत है। जा यार, के 500 आवा। ज्यादा जिन लेगा। चला, देखा, ठीक बहाना बा। जिन के आया जरूर। आवत है। पा लागी महतारी। खुश रहा भाई, हाँ, का भाई? उ कहत रहे ना, दुर्गा पूजा बैठत ना, हाँ। उ चंदा देख रहा, दे देब कहे ना। तो लल्लू से नाई मांग लिए, वही देते ने। अरे वो कहे ना, कहे जा माई दे 5000 रुपये, ले लिए, 5000 दे दे चंदा। अच्छा रहा ही, लेके आवत है। हाँ, लेके आवला। देखा, 500 कह रहे, 5000 ले ले, बहुत चालाक बनत है, पुराना है। एकर मतलब राजू जी इतना चालाक बनत है ना, घाचा माचा दाएं करत है ना, एक नाते की दाएं ना इनका ऐसन फंसाए देब ना, पैसो वैसो ना स्कूल लेब। आई गो माता ले पैसो ले ले। पैसो हमें दे। केकर नाम लिखी? लल्लू के लिखी, राम सिंगार के? चला, लिख देते हैं। ले, लिख देते हैं। 5000 न हो? हाँ, हाँ। चल ठीक माता जी, पलागी चलता है भाई, और सबके बाद ले यो एक ना। जा भाई, ले ले सब जहाँ पाओ, सब। अब बहुत बढ़ चला। का हो? का हो, कई भैया? वहाँ पे साफ कई भैया लिहे चंदवा? हाँ, चंदो ले ले हो। के रुपये लिहे? उहे 5000 ले है। ऐसन बात चला और जाना है? कहो यार, पहले ही बतावा का भाई? कि जब 500 कहे रहे राउत के 5000 ले ली। हाँ? 500 कह रहा है? और कितना कह रहे? अरे यार, हमें सुनान 5000। 5000 देखा, एक काम करा, 500 लिख ले, 4500 वापस कर दे। अरे यार, हो यार, देखा हो, अब चंदा दे, फिर लाइन आ जा, चला जाए, हो यार, हाथ गई हमसे टीम के मनई, चला जाए, ऐसन करा भाई, चले बा और सब नहीं तो कितना निकल, तोहरे किहे घरे से ना निकलत 5000। अब यार, यही करबा पुराना अध्यक्ष राजू, तब झगड़ा कर ले, लप लप। नहीं यार, तब की जाए, इनके घरे से कितना मिले रहा? 250 रुपये। आ हमरे घरे से 5000 ले लिहे, तब की इनके घरे से 5000 चाहे। अरे यार, तब देखा थोड़ा कंडीशन कम सही रही यार, कमात धमात ना है। देखा, हो यार, चला, अब चला दूसरे खिए जाना। चला, चला, साँझ होता है, चला। मोटकी भौजी के। हाँ, चला, चला। हे अध्यक्ष हो। हाँ। एक काम करे तो अब हम लिखे वाला काम करे, तू भाई अध्यक्ष है, तू हाँ भाई, हम पैसे सुले भाई। हाँ, तू पैसे सुले। कहा था इन्हें? हाँ। ए भौजी, ए मोटकी भौजी। के है? दुअरवा टर टर करेन। का है, के है भैया तू लोग? अरे भौजाई, हमसे दुर्गा पूजा बैठे हर साल गाँव जानत बाटू न, चंदा आने आए। पंडाल लागत बा। कहत है भौजाई ने? हाँ। उ चंदा दे, चंदा। हाँ, ऐसे में चंदो दे दे। कहत रहे भैया, दूसरे दाईं अउते तोहार भैया बाटे ना, चला गए बजारे। अरे भौजाई, अब मालकिन तो तोहा है। धरे थोबू तोहिन। अरे धरे है भैया, मनसेधुआ हमार नाय बाटेन, आ सझमा कहीं पूछी तो लोग आइबा हमका बचावे। अरे भाई, गलत कामे खातिर नाय लेत है। देखा माता रानी के पूजा पाठ भाई, मूर्ति बैठाए, उनकर पंडाल लागत, उहे भाई चंदा लेत है। हम कहे भौजाई ने, हाँ। मैं 5000 रुपये दे, 5000। आई हो मैया, 5000? अरे भौजाई, बड़ी अच्छी व्यवस्था करे, ओकरे बाद जानता वो भंडारा रहे। अरे अंडारा भंडारा वो तो हम जानत है, लेकिन 5000 कुछ ज्यादा नाई बा? अरे भाई, भैया अब सऊदिये कमात हन, 5000 तोरे सब के लिए कौन बहुत बड़ी बात है? अरे भैया सऊदिये कमात हन तो तोहर वो चंदा देवे बदे। हला ला, ही 2100 रुपया बा, ये लिख ल्या। अरे तो भाई, साल भर में एक दाईं आवत है ते। भैया के गजोधर? हाँ, वो गजोधर लिख दे। चला गजोधर, 2100 काका? हाँ। हाँ, 2100। का दे भौजाई? हाँ। वो मोबाइल नंबर वो बताई दे। केस यार, तू मोबाइल नंबर का करबा? भौजाई, का? मोबाइल नंबर बताओ। अरे तू का करबा हमार नंबर हो? अरे हम कहे जागरण ओगरण हो, भाव भजन हो, कम से कम फोन करके तोहे बताई देब ना। ई बतावा यार, अध्यक्ष तू हा, हम ही? के आए बतावा? अरे तोहार अध्यक्ष है। हाँ तो भाई, नंबर हमें लेब जरूरी बा, लेकिन नंबर उम्बर छोड़ा, जवन होत अइहाँ आखिर ना आरती सारती होए, जवन तनकी इनके ऊपर ध्यान अरे दे। हाँ, इनकर आदत नहीं कहीं इनके चक्कर में तू मराई जा। अरे ना, अच्छा, ऐसे ना बे। बात है भौजाई, अब आए आई थे, हाँ, चला। चला, ठीक। भौजाई, नमस्ते। नमस्ते, नमस्ते, नमस्ते। चला, जय ठीक बा। माता दी। काका। हाँ। तो हे डायरी पकड़ता। का बा? हाँ, हमरे के लाइटिंग लाग बाटे। अरे यार, देखा साँझ होत बा, तोहर ही ना निकला, तब के घर बचा है ना भाई, खाली ही अपने बस्ती में बचा है इतना घर, और तोरे हगवास मुतवास लागत बा। अरे तो यार, चला तब लग उनके लपेटू की है, तू चंदवा अकेले हम डंगरा का करब यार, बताओ। ए काका, इनका का बहटिया चेन? अरे यार, अब लाइटिंग लग गवा, कहा था अरे बहटिया। यार, तो सुबेरे कुल का क्या हुआ करे? नहीं बतावा, ए पे सरकार रोक ना लगावत। अरे हम लाइटिंग में पेशाब के। हम जानत है रोक ना लगाव, लेकिन इहू देखा भाई, नियम कानून होत कौनो। अरे यार, अब खाए रहे फला, दलिए के जवन उ बनत है यार, दाल घुसरी? नाही यार, दाल, उर्दिए के जवन बनत है। रिकवच, रिकवच है। रिकवच। अरे कुछ पेटवा में गैस होई के बाटे, तू सब चला काटा। अच्छा चला भाई, लेकिन जल्दी ही आया। अरे यार, अध्यक्ष जी जल्दी। देखा भाई, लैटरिन में भाठे जिन लागा, जल्दी ही आया। ए, डंगरा चल जाने। आवा। बहटिया आया जी। अरे राजू, आवत बाटी रे, लैटरिन करे आफत कई दिहे बाटा तू तो। अब की अध्यक्ष बना है, तो मालिकई करा ना राजू, काहे गाड़ फाटत बा? अब मैदान न करे देबा, अकेल जात डर लागत चंदा काटे बिगे। का हो भौजाई? का हो? कहत रहे। हैं? कहाँ बजड़वा में टहरत बाटू हो? आ, चुप रहता, गरहे तरज के बजड़ा काटे भैंसियन के कोयर। ए, कहत रहे भौजाई ने। हैं? तनी हेहरी के चलाओ ना, ना तो हमरे सथवा वाले जवन बाटेन ना, हैं? अब वहाँ देखेंगे सारे ना, बर्दाश्त ना होए। कहत रहे भौजी, नंबरवा दे दे तू। आ चुप रहता बिलानू, तू नंबरवा के बात करत है? हमार है ये बजड़वा तनकी घर पहुँचा दे, तू जवन कहबा तवन तोहका हम देब। कई बोझ बाटे? पाँच बोझ बा। कहत है भौजाई। हाँ। तब नंबरवो मिले और कुछ मिले? तू जवन कहा, तू जवन कह देबा हम ऊ देब, लेकिन ये हमार बजरवा तनकी घर पहुँचाए दा। लेकिन कहत है भौजी, एक बात बा। हैं? एकदम जान करिश्मा कपूर फेल है तोहरे आगे। चुप रहता बिलानू, तू तो। कहत रहे भौजी, लाइटिंग लाग रही, रहा देत है लाइट। अरे धरा डब्बा डुब्बी, पहले तू हमार बजरा पहुँचावा चला। बंदा होई कहत है भौजी ने। हाँ। तब देबू? बिल्कुल देब, तू चला। पाँच बोझ के बात बा का, छह बोझ सारे के बाली देब, बलकुन हौदी है, पानी कई देब। कहत है भौजी? हाँ। कहाँ बाटे? अरे, यही बजरवा बा, वही बगलिए काटे बाटी। का करी, केहू मिला ना, नहीं तो उठवा के घर ले गयो होई। कहत है भौजी? हैं? बजरवा में हलिक बड़ा मजा आए ना। चला, चला, बहुत मजा आए, चला। ए भौजी, आगे आगे चला तू, पीछे पीछे हम ना। हाँ, हाँ, आवा, आवा, तै संभार के आया। अरे का दई भौजी ने? ई का के चुम्मा उम्मा हो यार, तो मजा आ यार। निकल, निकल, कहाँ रे? बोला कर यार, ए, तो काका है। पहले अरे यार, रुकबा तू से। बटोरा ता चंदा, माता रानी भी दिया। करे, बजरवा में का करत रहे? हाँ? अरे यार, का अरे, तोर नियत ना सही बा, देख, चुपई रहे, चुपई रहे, अब तक 3 मिनट ना रहबे। काका हो, एकरे नाते के तो अब्बल हम सब लात खाबे। अरे यार, अध्यक्ष, पहले बतियो सुनबा यार। और तू, अब्बल एक बहुत समझावत रहो। अरे भैया, हम इनका कहे बजरा चल के हमार तक की पहुँचाई दे। तू तो, तू शायद गलत समझ ली है। बजर खाओ के रहे? हाँ। दिया राजू बिना सुरताल के। अरे तो ससुर वैसे काम करबा गए जाता, हला जाता, तो मने हे, क्या सोचे आजकल सुना हमार बतिये तनी। जमाना में। ई तोहार काका है? हाँ, हम उनकर काका है। तू उनकर काका है? हाँ। ये बड़ा छिनरा है। अरे, वो हम जाना था ही, हम ओका जाना था ही ससुर के इनका। यही के नाते अध्यक्ष पद से हम हटाए देन भौजाई जानो। बस यही के नाते, यही के नाते। अब एक काम करते हैं, राज, आगे चल। तो चलता नहीं यार, हम भौजाई बजड़ो पहुँचाए अरे, राहत भौजाई, बहुत जने उठवार मिली, तै चल पहले, चल। का तै तो चल, हमको लोग कह के आई गए यार, काका। फिर देखा, अच्छा, एहर जाए। तू जा, केहू बलाए के उठवाई ले। जात है, जात है, हम दूसरे के बलाए ले। ऐसे दिन करत करा, बता। नहीं। ए काका, हाँ? हम तो का बोला कि कोल्लवा राहत करे ना, तब फिर बैठ जाए। अरे हाँ, कोल्लवा थम है। अरे जा इधर आओ बे, चड्डी फड्डी खराब हो जाए। ऐसे में जेला पर से निपट का आओ। ससुर, अबे बल्बे मारे हो, तू तो जना हाथ में कुछ रहा ना है। वो तो जना हाथों हाथों में, अरे ऐसे करी आजकल जमाना में ना जानतन, बजरी माला जातन, दोनों जने साथ हुआ है। तो मने क्या सोचे, चल रे, चल।